लागत बा अब जियरा न बचे। ना, ना, लड़का हमार। अइसन जिन बोला, हम जात ही अब्बे डॉक्टर से लियाइ के आवत ही, डॉक्टर दवाई देइहैं, ठीक आई अब। इन्हें देखत रहो, हम जात ही डॉक्टर बुलाइ के लेके आवत ही ना। हाँ। सोई जा मम्मी, सोई जा। चला डॉक्टर साहब, देखा हमरे मेहररुआ के पता न का होई बा, रतिया से एकदम जान लेना ओकरे जैसे जियरे ना बाटे। टेंशन मत लो, हम ठीक कर देंगे। अरे डॉक्टर साहब, चला, चला। अरे डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, हमरे मेहररुआ बचा ले, नहीं हमार मेहररुआ मरी, हम रार होइ जाबै। चुप रहोगे? हम ठीक कर देंगे अभी ना। अरे साहब, देखा। अभी बदत है भाई, अभी बदत है। अरे साहब, हमार मेहररुआ ठीक होइ जाए। रुको जरा, सबर करो। एक गिलास पानी मंगाओ। हे बिट्टी, हे गिलास पानी लेके आता उनकी ते। टेंशन जिन ला, डॉक्टर साहब आ गए ना, अब तुम्हें ठीक कर दिए पानी से। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ऐसा है, ये ज़्यादा दिन तक नहीं चलेंगी, बस इनका सेवा करिए और इनको खूब खिलाइए इनकी मनपसंद का। माई नहीं त हम नौटंकी करे, नाटक करे, इनसे पैसा लेवे। अब तू माई डकवाइन हो।